बतावा, केतना दिन से हम इहाँ काम करत हई, एतना दिन से काम करत हई, एतना दिन से काम करत हई कि हम्मे अब यादव नाई बा कि हम कौने सन से लगी रहे हैं। कुंवार रहे, बियाह भया, लड़िका भयन, तब से हम इहीं परी बाटी। समय कहाँ से कहाँ चला गया और हमार ना पोस्ट बदला और ना तो पगार बढ़ी, ओतने रह गए। यहाँ तक कि हम तब से लगी है, जब बतावा 1 रुपया में तीन खुराक दवाई मिल जात रही, कैम्बीफ्लाम, मेट्रोजिल, लोमोफेन, तौने जमाने के लगी है। और आज के देखा, आज के जमाने में एक गोली 10 रुपये के नीचे हइये ना है। बनाए के एक खुराक दे दें, 30 रुपये ले लेहन। और तब तो हम लगी है, कुल बदल गया, बाकी हमार पोस्ट नाहीं बदला, ना हमार पगार बढ़ी। अपना यहीं गिरत बहरात बैठ जइहें, लिखे के होए त हम लिखी, पढ़े के होए त हम पढ़ी, जवन करे के होए हम करी, यहाँ तक कि सुई हम लगाई। अरे भाई, तोहरे केथा के एक्सपीरियंस बा, हाँ? कुल करत है हम, एक्सपीरियंस कौनो नाम है हमार नाई बा। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, इहो बहुत बेकार है काम बा। लागत बा कि हम इहीं के इहीं रह जाब, समय कहाँ से कहाँ पहुँच जाए। सारा काम हमरे जिम्मे, नाम होई डॉक्टर साहब के। कंप्यूटर कुल कइना में, यहाँ कुल बैठे बैठे करत है हम। सारा दर्द देखत है, दवाई देखत है, सुई देखत है, बाटल देखत है, हर मरीज देखत है, तोरत है, उपारत है, लेकिन ना, पोस्ट से कौनो मतलब नाई बा। जीरो, जीरो बटा लुंड बाटी, न पैसा का उ बा, न नौकरी ठिकाना बा। ऐसे हमार कितना दिन चले भाई, महंगाई बढ़त बा न। कंपाउंडर। हाँ, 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 डॉक्टर साहब, बैठो, बैठो। और एक्को मरीज आल रहे हैं? आज तो भाई केहू आए नाई बाटे साहब। हाँ? आज तो केहू नाई आए बाटे। केहू ना आए बा? अबे ना आए। कहूँ ना आए? अरे हम तो आए हैं, हम तो यहाँ 6 बजे डटी है। तब का कहते केहू ना आए? अरे मतलब मरीज ना आया है। तू आए हो ना? हाँ, हम तो तू पहले चेक करा ले। हम का चेक कराई? का करे तू आई हो? हाँ? तू का करे आई हो? हम का करे आए? हाँ। हम तो रोजे ही आई थे ना। रोज आवलू? ले, इनका दवाई खा लू? हाँ, खाई थे दवाई। हमार जवन दवाई तो खाई, इनकर देखा, इनके सुनात तो है, देखात तो है ये ना, आवाजो ना समझ में आवत के है, के नाई है। यहाँ हम का दिन का करे तब आवत है। हाँ, तो आराम बा? अरे डॉक्टर साहब, के है हम बतावा? तू? हाँ। मरीज, पेशेंट। अरे बप्पा, अच्छा ये बतावा साहब। हाँ। इतना दिन से तोहरे यहाँ हम काम करत हई, कम से कम अगर ना देख सकत है, तो का हमार आवाज तोहर समझ में आवे चाहे कि हम के बोलत हई? हम मरीज हई, कंपाउंडर हई तोहर, हैं? हैं? अरे हम कंपाउंडर हई, अबर का हम यहाँ कवन गज गज 6 बजे कंपाउंडर, कंपाउंडर हो तू। हाँ, चाहे जवन होई। अच्छा, सब सामान लग गला? हाँ, कुल लग गया। दवाई का भइल मत? दवाई हमार कहाँ रही? हथौड़िया एको बार चलइबो ना करे, टेढ़ कैसे होई के? टेढ़ ना, उल्टा हा, तू ना जब देखता धइ दो के। अच्छा, हाँ, सही। तो ई कहत रहे साहब, ई हथौड़िया कौने काम में आवत? हम जब से आए हैं यहाँ, तब से हथौड़िया कौनो काम में आए ना आए। हाँ? हाँ। ना काम में? नहीं। हाँ, अच्छा। दाँत तैयार करा। हम का करे करी? प्रयोग कइके बता दे। नहीं, नहीं, हमार तो तोरवैया है का? जैसे दाँत जवन सही रहाला, हाँ। ओके तोड़े के पड़ल, ओमा, बगले वाले दाँत में कीटाणु लगल रही, त ऊ वाला बढ़िया दाँत तोड़ के तब कीटाणु निकाले के ओकरे बगले वाले में से। उही बदे है। छीनी हथौड़ी दाँत टूटी? हाँ, हम ऐसे तोड़ी ला। हम ऐसे सीखे रहे। केहू तोड़े रहा, खाली धरे हा वहीं तक। हाँ। हैं? एक दा हमार डॉक्टरी जाने तू कहाँ रहा? हाँ। ऊ बदलापुर, जौन गाड़ी रुकल है, ओकरे नौपेड़वा? नौपेड़वा कहला, टेढ़वा? अरे, टेढ़वा तेहार बा, बदलापुर उहाँ बाटे। हाँ, उही में डॉक्टरी रहा। अच्छा, अच्छा। एक पेशेंट I गल जब। हाँ। हाँ, त हम ओकरे, जब ओकरे दाँते में कीटाणु लग गला, हाँ। त हम जौन अच्छा दाँत रहा, हाँ। ओकर तोड़ दे। ओकर तोड़ के, ये ओकर प्रयोग, ये देखा, छेनी जौनी मुड़ा हो ना, हाँ। उहीं से मुड़ा हो, उहीं मुड़ा हो, ओकर दांत तोड़ के उ जौन कीटाणु लगल है, उ वाला दांत साफ कर दे। अच्छा वाला दांत निकाल दे, कीटाणु वाला, कीटाणु में दवाई भर दे ओमा। एकरे बाद का बा ना, उ पेशेंटवा ना, उ हमरे ऊपर कंप्लेन कर दे। हाँ, हाँ, तो बढ़िया तो करेस ना, उ वहाँ डॉक्टरी बंद हो गई। हाँ, जब इहे करबा तू, बढ़िया जवन चीज रहे ओके निकाल देबा, जवन घटिया रहे ओके छोड़ देबा, तो कंप्लेन आए, कौनो रेल देही खतम होइ जाबा। ना, उहो खराब होइ गया ना। हैं? जौन बगलिया रहे, उहो खराब होइ गया। अरे, जब खराब हो तब कि जवन निक रहा, पहले तू ही झाड़ खतम कर दे, हाँ। हाँ, अच्छा, एको पेशेंट ना आवे। हाँ, नहीं। हाँ, अच्छा। और कुछ सजा देउ ना? सजा दे है। अच्छा, ये बताओ डॉक्टर साहब। हाँ, हाँ। कितना दिन से हम तोहरी यहाँ लगी है, हैं? हमरी यहाँ? जनते हो बा, हाँ, कुंवार रहे तब से, हाँ? कवन सन रहा, उहो नहीं पता। और ऊ छोड़ा, हाँ। कॉम्बिफ्लाम जब आवत रहा 25 पैसा का, तब से यहाँ लगी है। कॉम्बिफ्लाम? हाँ, ठीक है। 1 रुपये में तीन खुराक दवाई मिलत रही। कॉम्बिफ्लाम का? तू तो आँखी से देखे नहीं रहा, पता न कैसे कैसे तोहार डिग्री मिल गई रही। बुक्की दवाई चलल, बुक्की। अरे वह पूछ जाता। हाँ, हाँ, वो पूछ के दिया है। अब हम देख थोड़ी पावत है कि कॉम्बिफ्लाम हो कि डीएस हो कि एफएलआर हो कि डिस्टार हो। हाँ, तो उहे, लेकिन हमें ज्यादा दिन लगे हो गया। अरे, तो हमारा जौन है कि कुछ पगार पानी बढ़े कि हम जिंदगी भर ही कंपाउंडर ही करब। पगार? हाँ। पगार तोहार बढ़ी? हाँ? बढ़ी पगार तो। कहियो बढ़े? अरे, 2025 में। 2025 में? हाँ, 2025 में बढ़ी पगार। अच्छा, जब हम रिटायर हो जाओ, तो तोहार पगार बढ़ी। जब तू रिटायर होबा तब? हाँ, तो तोहार पगार बढ़ी पूरा। अच्छा, मतलब लिख के देबा, हमें नौकरी देबा का? तोहार नौकरी? हाँ। कितना नौकरी? डॉक्टरिया। डॉक्टरी? हाँ। तू डॉक्टरी कर दो, तू चूल्ही बर्तन कर दो, डॉक्टरी? तोहरे यहाँ का करे आवत है? हम? हाँ। हम ये चूल्ही बर्तन करे, साफ सफाई करे। चूल्ही बर्तन हमरा घरे बा करे के, साफ सफाई करे आवे। और का करे हो? और ये का करे हो? आवत रहे सीखे बदे, डिग्री ले बदे, और का बदे? सीखे बदे? हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। हम ना समझ पाए। और देखा, कौन कौन दवाई खतम भइल हो? दवाई कौनो ना खतम भइल, परसों यहाँ आए उतरी दवाई। देख ले, देख ले, कौनो कम बेसी हो तो मंगा लेके। नहीं, कुल सही है, हाँ। हाँ? हाँ। सही बा? अबे तीन बॉक्स ओमन के पड़ा बाटे। अच्छा, अबे तीन बॉक्स बा? दो बॉक्स ओमन के पड़ा बाटे। अच्छा। अबे एमन के ना चाहत जरूरी है। हाँ। और कुल ठीक ठाक हो ना? हाँ, कुल ठीक है। ई कहत रहे, डॉक्टर साहब। हाँ। ई कौने काम में आवत है? का? ई अरिया वाला है। हाँ? अरिया वाला हसुआ। अच्छा, ई? हाँ। चैत आवत है ना? हाँ। चैत आवत है ना? हाँ, हाँ। हाँ, तो चैत आवत है, तो इही से काटी ला। का? उ जो पाइपिया, उ जौन बटलवा चढ़ाइला, पनिया, चैत में ज्यादा आदमी बीमार होला ना। पाइपिया बहुत लगावे के होला, बाटल चढ़ावे ना, घटा घट, घटा घट काट ले से। अच्छा, ओ, मतलब कसाई और खोले की टाइम लागत है। हाँ। लेकिन सीधे देख रेत देत है। हाँ। अच्छा, जुगाड़ है। हाँ। अच्छा। और ई जानत हऊ? हाँ। ई का कर ले? वो का करे बदे है? आदमी जब टेढ़ मेढ़ हो जाला ना, हाँ। टांग हम टेढ़ मेढ़ हो जाला, हाँ, हाँ। एके ऐसे लटका के देखल जाला, अच्छा। टांग सीधा बा कि नाहीं। अच्छा। हाँ। बराबर देख जाता। हाँ, हम तो देखी ना पाई, तू ही देखे, देखू। अबे तक तो ऐसा मरीज आए ना, टेढ़ा मेढ़ा। हाँ, वो हम देखत है कि औजार जितना बा, वो औजार वाला कौनो मरीज ना यार। और ई का होत है ऐसे? ई? हाँ। पकड़वा हमें। पकड़ा। ओ, ई? हाँ। ई घुटना खोले वाला, घुटना। घुटना खोले वाला? हाँ, घुटना, घुटना। इसे घुटना खुलेला। इसे एक काट दिए ना, काट के ऐसे डाल दिए ना, ऐसे मारे खट्टे से खुल जाए। एमा गांठ होला ना, गांठ, गांठ होला एमा। अरे हम जानत है कुल में गांठ होत है। हाँ। हमरे ई ना समझ में आवता। हाँ। कि हम जितना दिन से आए है, हाँ। टिकिया देहे, दवाई देहे, सिरप देहे, खून की देहे, सुई लगाए, हाँ। टॉनिक देहे, बोतल देहे, हर चीज करे, हाँ। लेकिन एक कुल के मरीज ना देखे, तू के डॉक्टर केथा केथा क है, हमरे ना समझ में आवत हो। हाँ। ई देखे तो? हाँ। अब तब ई का होला? हाँ, ऊ का होता? ई? हाँ। ई जब फंस जाला ना, हाँ। उ, यही में डाल के ऐसे खींच ले जाती। का फंस जाता? जैसे गटई में कुछ फंस गया, हाँ, कतौ भी अगर कुछ फंस गया ना, तुम डाल खींच लेला औजार है, हथियार। ई हम कहत हई। हाँ। केथा केथा डिग्रिया है तोहरे पास? डिग्री? हाँ। सब डिग्री, सब, सब। एक दो डिग्री लेन सबकर हालत खराब हो जात है, सब डिग्री। इहे तो बात बा। हाँ। डिग्री ले ले तब तो आन्हर होइए। आन्हर कैसे भए? ऐसे भए, पढ़त, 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 पढ़त हमार अखिए फेल हो गई। तब है ना हम भाई। अच्छा, डिग्री रहे मा आन्हर हो गया। हाँ, हम शुरुए से आन्हर है। जब डॉक्टर बने ना, हाँ। तब हम आन्हर हो गए। तब हमें ना लौका। तब डॉक्टर इतना बड़ा अरे, तो जब इतना चीज के एक्सपीरियंस है, पढ़त पढ़त, सीखत सीखत तू आन्हर हो गया, तो तू अपने अखिया के इलाज काहे ना करा जावत था? ना, ना, ना। इतना हो सकता। काहे, काहे के? 1 लाख रुपया लगी, 1 लाख। 1 लाख रुपया लगी आँख बनवावे में। हम अपने उतना तो अपने लड़के के पढ़ाई, डॉक्टर हो जाई। हम आन्हर डॉक्टर, तू देखा वाला डॉक्टर। माने आँख ना बनवाइबा, पैसा बचा के रखे रहबा। पैसे बचाए रहा, अपन लड़के पढ़ाई। अरे अखिया रे, तो ढेर कमाबा। ना, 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 अब तो हमार चल पूछे। हमार तो बस, अरे, 60 साल को ही है, तो 80 में वो रिटायर हो गया। तो तोहरे ना रहे बाद ई डॉक्टरिया के संभारी? ई डॉक्टर है? हाँ। ई डॉक्टर हम अपने मेहरारू के नाम कर दिए। हाँ? हाँ, मेहरारू लेकिन हमार पढ़े लिखे ना हो ना, उ का करे ना, घात छोड़ी, घात। माने अभी तोहरे ना रहे बाद तोहरी डॉक्टरी जवन है, हाँ। तोहर मेहरारू संभारे। हाँ। हम का यहाँ घास छिले आई है तो है? हैं? घास? हाँ। हाँ। कि कोपर चाटे आई है? ले, ले। धरा, तोहार जान गए हम हकीकत। हाँ? इतना दिन से तोहार साथ दे हम, इतना दिन से साथ दे, हम कहे जाए इतना बड़ा बड़ा डॉक्टर है और जवन हम देखात ना, हमरे ऊपर कुल जिम्मेदारी हम करब और लास्ट समय में हो सकत है डॉक्टरिया हमार हो जाए। भाई, जितना जवन हो कि ग्राहक बन जाए हमार हो जाए, लेकिन तू अपने आप में चलाक है, कहा था हमारे बाद हमार मेहरारू चलाए, तो तोहरे यही डॉक्टरी से हम हाथ जोड़त हई, हमें नहीं, नहीं। नहीं चाहे। तोहर नौकरी हुआ रे? हैं? तोहर नौकरी हाँ, हम जानत है हमार नौकरी हुआ रे। तोहर नौकरी हुआ रे? अब हम यही नौकरी से तंग आई है। ना, ना, तोहर तबीयत खराब है का? नहीं। चेक करा, चेक करा। नहीं, तू जितना चालाक है ना, हम समझ गए। तोहरे चालाकी के एकदम सीमा पार बा। अच्छा, चेक करा, चेक करा। हमें तो कुछ नहीं भा। हाँ? हमें कुछ नहीं भा। कुछ ना बा? नहीं, हमें कुछ नहीं। तब आराम से पड़ा रहा, देखा अगर सुना, हाँ? तो कौनो दूसरे डॉक्टर के लगे रही होइत ने, हाँ। तब से हमहू डॉक्टर होई होई। यहाँ जौन हो कंप्यूटर होई ना। तू डॉक्टर है? हाँ? अरे, हमरे लौकबे ना करे, काम तो तू करत है कुल ना, तू डॉक्टर हो। हाँ, तो तू पैसा तो तू लेत है, हमें का देत है? पैसे का मतलब? हाँ? अरे? अरे, हमरे घर परिवार नहीं बाटे, हम ना चलाई, हमारा शौक बा कि हम खूब पैसा कमाई, हमारे लड़के आजाद से रहा। तू तो कमा के ले गया था, झार के दे देता, तोहार मेहरारू स्टैंडर्ड बा, तोहार लड़का स्टैंडर्ड बाटेन। अरे, डॉक्टर के लड़का हो, डॉक्टराइन है हो, हमें का मिलत बा? हैं? मिली, मिली। करत का मिले, घंट मिले? हैं? का मिले? यही आशा से हम आज कई साल से यहाँ लगी है, हमें याद ना आइबा। बताइ दिए भाई ने कि हम भी फलान के 25 पैसा के मिलत रहा, 1 रुपये में चार खुराक दवाई, तब से यहाँ लगी है। लेकिन अब हम यहाँ ना रहब, हम कतौ अपन दूसरे जगह जाके देखब। तू अपन नहीं, चलावा। तू जिन जा, तू जिन जा, तू जिन जा, तू जिन जा। अब हम मनबे न करब, तू अपन चलावा चाहे बंद करा। ना, तू जिन जा। जब ई हमें तू देबे न करबा, मेहरारू के देबा, तो हमरे इतना गर्ज नाई बाटे। तू जिन जा। हाँ? तू जिन जा। तोहार पगार बढ़ी, 2025 में बढ़ी, बढ़ी। ना, ना, इतना दिन से तू बकाया हमें रखे है। अब भाई तू दिखावा था 2025, 2025 में सबसे हम अपन पूरा नक्शा ही बदल दे। जा, अपन देखा। ना मानबू, जाबू? अरे जा ना, और का करबे, तो और बैठ देखा जात है हम। जा, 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 हम टो टाइप चला लेब अपन। अरे भाई, हम टो टाइप चला लेब। हाँ। ई का सुई है? हाँ? ई सुई है? अब तई रहल बतावत रहा, कितना लंबा घर। हाँ? का है ई? हाँ, कलम, कलम, कलम। ये कुरा फट से बता देत रही रच्चर ही। अब का होई? हाँ, अब दूसरे कंपाउंडर कहाँ से? अब एकर हम नाम कैसे पढ़ब? अरे, का लिखल है एमा? केतना दवाई बा? केहू आई जाई त हम का करब? हाँ? रखे रहे, बताओ, 25 साल से नौकरी करत रहे, चल गई। अब बताओ, का डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। अरे, हरिया, यहाँ। हाँ, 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 नमस्ते, नमस्ते। अरे, इधर साइडिया में हम। साइड में, हाँ, देखा था, देखा था, हाँ। हाँ, देख ला ना। हाँ। इधर का लिखा है? हाँ? का लिखा? कहाँ का लिखा? देख, का लिखा हो? ई? हाँ। कागज है। अरे, तोहार कंपाउंडर लिखे दवाई, कौन दवाई है, बतावा? दवाई लिखे है? हाँ। हाँ, जौन लिखे हैं, उहे हो। तो नमवा का बतईबा? जौन लिखेला, उहे लिखेला। अरे भैया हमार आवत हैं, रस्ते में मेडिकल परी। हाँ, हाँ। वो मंगाओ खा। हाँ, तो एक व्हाट्सएप भेज दे, अगर ई कागजवा भेज दे। कैसे व्हाट्सएप कर दे? हमारा छुटकी मोबाइल हुआ है। छुटकी मोबाइल है? हाँ, नंबर, का नाम? हाँ, अच्छा। हाँ। अच्छा। हाँ, एक जाए, एक जाए। हाँ, एक जाए। हाँ। ला, एक ले जा। ई? हाँ। ई कौन दवाई है? वह दवाई, जितना के ले गेले। तो कैसे पिए के? कितना के ले गेले? अरे खांसी आवत रहल ना। हाँ, खांसी आवत रहा? हाँ। हाँ, एके ना? हाँ। पिए चिन? हाँ। पोत ले। पोत ले? हाँ। हाँ। अब पोत ले ना? हाँ। और तई दू ढक्कन ना, हाँ, नीचे गिरा दे, जमीनिया पे। और जोन बच्चा ना, हाँ। एके घर में छिचकार दे। ले, ये ले। कौन दवाई है डॉक्टर साहब? हाँ, नई दवाई है, नई, नई है, नई। अच्छा, ये कुछ छोड़ा? हाँ। ये का बना है गड़िया में? रस्सी के समान है यार। रस्सी कहाँ? ये आया गड़िया तो है। अरे, आला हो, आला। अरे, कहाँ आला भाई साहब? ये आला हो, आला। अरे, रस्सी है, देखा ध्यान से, रस्सी है। नहीं। हाँ। आनर थोड़ी है यो। हाँ। नहीं, ये आला हो, आला। आला। ओहो, इथा लगा था मना। हाँ। बकरी रस्सी हुआ है। रस्सी है? जब बकरिया बांध जाला। नहीं, आला, अरे। आला। देखते ये आला। ऐसे, ऐसे काने में लगाइए लही और ऐसे चेक कर। अरे बकरी पगहा हुए हुई। बकरी पगहा? और का? हाँ? अच्छा, खुटिया पलवा टांगे रहे। हाँ। और कोनो बकरी पगहा टांग देनु है। और भुलाई गया अलवा घरे। अच्छा, चला, कौनो बात ना, यहू काम हो जाई। हाँ। जा, जा, खा ले, पी ले। ये कहत रहे और ना? किरिक दे। हाँ। पैसे दे भैया ना, ठीक है? हाँ, हाँ, पैसा। हाँ। ठीक है, ठीक है। पैसे तू का देबो हमें? अब बतावा। एमा का लिखल, अब हमें का दिखाई एमा? आन्हर तान्हर है, रहल पढ़त लिखत रही, दवाई देत रही, चला गए, अब का करिए? हैं? ठीक है। हम्म? ई कौन दवाई है? इतनी बड़ी? हैं? होई कौन दवाई? अब जब लौकता ना होत, कौन बती है? हाँ, अब जाइए तो ना, पैसे ले लेते हैं। डॉक्टर साहब, ए डॉक्टर साहब। हाँ, बोला। अरे डॉक्टर साहब, ये एहर है। हाँ, क्या? अरे है, ये एहर, एहर। हाँ, आ गए? हाँ, अरे बोला। एहर है, एहर। अरे बाप रे बाप। हाँ, क्या रहो, यार? हाँ, डॉक्टर साहब। अच्छा, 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 हाँ। तू लेडीज है? हाँ, हाँ, लेडीज है। हाँ। डॉक्टर साहब, हमार बहुत जोर फाटत बाटे। तनी देखा। फाटत है? बहुत फाटत बाटे। ला, आवा, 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 आवा। धागा, धागा लगे ना, धागा लगा, लगाओ ही। का लगाई? लगा, लगा, हाँ? लगा सीधे, लगा सीधे। का सीधे बा? का फाटत? हाँ? का फाटत? अरे मूड़ कपार फाटत है, और का फाटत है? अच्छा, मूड़ कपार फाटत है? डॉक्टर है कि बहुत टाका लगा दिया, का फाटा? का फाटा? अरे ऊ फाटत ना। हाँ। माने पिराता। पिराता? हाँ। अच्छा, अच्छा। पिराता, दवाई दे, कम हमें बहुत जल्दी आराम होई। अच्छा, ओकरे चेक कराओ कोई ना। हाँ, हाँ, तो चेक करा ना, वही बदे तो आए चल कितना दूर से। हाँ, चेक कर देते, चेक कर देते। देखा रात के बुखारो उखारो हो का? बुखार? हाँ। अच्छा। मुर्गा कपड़ा बनना हथवा दा, हथवा दा। अरे हे, देत है हथवा। दा। अरे हे। अच्छा। हला ला। हाँ। कमन डॉक्टर हन, बड़ा नामी, जाऊ ही नामी हन डॉक्टर, जा देख के दवाई दे दी, डॉक्टर हथवा ना दे। बोला जी, बोला जी, बोला जी। हथवा से बीपी नापत का तू? नहीं, देखत है, देखत है, देखत है। ना, ना, यहाँ ना पता चलत। ना, ना, तोहार खून कम दौरा कर, खून कम दौरा कर। आज चेक कर दे, चेक कर दे। ए, अखिया में का चापे चला आवत है? आँखी में जाला? और कहाँ जात है? हाँ, अच्छा, हम दिखात ना हो ना, दिखात ना। दिखात ना, हाँ। का जदि के थक नामी है ने। हाँ, अच्छा, ठीक। अरे, यही का चेक करत है? हाँ? हैं? का बा? हाथे गोड़े में चेक कइ जात है, सीना चेक कइ जात है, पीठी में चेक कइ जात है, आला लगाई के। अंड को बंडे जगह तू आला लगावत है, कतौ आँखी, कतौ निकुरब, कतौ हाथे पे। का जानी कौन तू डॉक्टर है यार। अच्छा, अच्छा। ला, उ, ई दहिना हाथ दा, दहिना हाथ दा। हाँ, ला दहिना हाथ। हाँ। अरे, इतना धक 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 करता। एमन दौड़ा करता? हाँ, का खाए रहो? हाँ? कचालू ना खा ले लो? हाँ, वही आलू पूरी खाए रहे। आलू पूरी? हाँ। ओ, गरम कैसे? गरम कैसे लगत है? लेकिन हमरा कुछ होत ना बाटे गरम कइके त। गरम कइके? हगत मुतत ना है। ना, जब आलू गरम कराला ना, तो कुल एकदम दहिया फाटे लगला, फाटे लगला, फाटे लगला। अच्छा। हाँ, हाँ, हाँ। रुका, तुम्हें दवाई लिख देते। नहीं, तो मैं लिखम ना, लिखम ना, तुम्हें दवाई बता देते। ए डॉक्टर साहब, हाँ। ऐसन हो ना, हम बहुत तेज भुलाइत है। हाँ। हमें लिख के दे दे, हम केहू जात रहे मंगाए लेबे, नहीं अरे ले चली जाबे। नहीं, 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 हम बता देते, तू जाके मेडिकल से ले ले। हाँ? हम बता देते हैं ना, तो हमें इतना याद ना रहता है। हाँ, तो कलम ना हो, कलम ना। हाँ? कलम ना हो मेरे पास, कलम, कलम ना। तब कवन दवाई देबा हमें, कैसे हम ठीक हो? हम तो बता देते, तू जा मेडिकल से ले ले। अरे हम भुला जाबे, ई बताइबा सुना, हाँ। अब वो दुई परक जाब तो हम भुला जाब। हाँ, भूलना बीमारी का? हाँ। हाँ, वो दवाई तो बता देते, वो जा ले ले। अरे डॉक्टर साहब, हवा कलम हवे, लिख दे, हला पकड़ा, ला, लिख दे, हम जाके ले लेबै। दे कलम। नहीं, अरे हे जा, हाँ, नहीं केहू से मंगाए लेबै। हाँ। केहू जात रहे बाजारे हाटे त। हला, हला, हम बता देते ना, तू लिखे रहबू ना, पढ़ लेबू फट से। ला। आ जब हमरे लिखे पढ़े आवत, हाँ? तो तोहे का करे कहित कि लिख के दे दे, तब तो हमरे खुदे नहीं याद रहता है। हम औंठा छाप है। औंठा छाप हो? तब का? अच्छा, बताओ चाहे ना, हम औंठा छाप है। अच्छा। तोरे पास कौनो दवाई यहाँ लिखबा तबे? हाँ, देखा या, ई दवाई बा। ई कौन दवाई है? ई? हाँ। ई अगर आदमी पी ले ना, हाँ। मर जाइए। मरे बदे हमें दवाई देत है, मरे बदे? नहीं, हाँ। तो हम पिए ना भाई। एक का काम करे ना, हाँ। 5 किलो आटा ले, हाँ। और चाल ले आटवा। अच्छा। हाँ, एकदम चाल के एकदम फ्रेश कर ले आटा। एकरे बाद ओमा दू ढक्कन एके डाल दे। हाँ। ओके सानना है। हाँ। सानली बाद ना, हाँ। ओके का काम करा? हाँ। बट्टी बनाना है, 10-15 ठे। हाँ। और उहे बट्टी, हाँ। सुबेरे संझा, सुबेरे संझा खा, एकदम दिमाग तोहार फ्रेश। माने ई दवाई खासियत ई है कि पिए पर नुकसान करत का? हाँ, एके पी ले ना, आदमी मर जाइए। अच्छा, डायरेक्ट पिए मतलब उठा ले। हाँ, हाँ, मर जाइए आदमी। अब आटन सान खाए पर कौनो दिक्कत ना हो। ना, ना, वो खाए को ना। गारंटी लेत हा? अरे, का समझत हो तू? मैं झोला छाप डॉक्टर समझे का? नहीं, बड़ा नाम सुने तबे आए हैं। अंडू पांडू समझे हो? चला ठीक बाटे, तब दे दे, कई पैसा के बा? ई? हाँ। ई दवाई 550 का, 550 का है। हाँ? 550 का, बहुत कीमती बा। अगर एक आदमी पी ले ना, तुरंत, तुरंत खत्म, खत्म, खत्म हो जाए एकदम। ऐसा दवाई मत रखा करा डॉक्टर साहब, बाई चांस अगर केहू भुलाई के दे दे, हाँ। और पी ले, मान ला, हाँ। और कौनो बवाल हो जाए तो हाँ, डॉक्टरिया बंद हो जाए। ना, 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 ना। ए, पीले के बाद मरे वाले ना आए। हाँ। ना, मरे के नौटंकी करे। ना समझू तू। नाटक करी, नाटक। जब दवाइया ओवर हो जाए ना, बेहोश हो जाए। लेकिन फिर उठिए, उठिए, तुरंत उठिए। ना समझत है वो। ई डॉक्टर वॉक्टर हैं कि पागल हैं, हमरे समझ में ना, डॉक्टरिया करत करत पगलाई गए हैं का ये भैया? अला, ला तू अब पैसा हमें दे दे, जा। हाँ? पैसा दे दे, जा। ऐसा ना, ना? हाँ। कि हम, और कुछ पिराता का? नहीं, हमार मूड़ कपार बहुत तेज पिराला, हम घर में गए ना, जाना। हाँ। उनके सुने होबा हमरे गौवा में, उ जवन है लौटू, लौटू जानत है ना? लौटू? हाँ। पटू बा? हाँ। हाँ, हाँ, जानत हाँ, है। तो हम जात है, वो नहीं, अब है, बाजार करे रोज आवत है, उनकर दुकान है ना? हाँ, हाँ, हाँ। रोज बाजारों को आवत है, जात है, पैसो पठवाए देत है। पैसे पठवा देबू? हाँ। ओए, बोहनी टाइम रहा। अरे, अब तोहार सवेरे से बोहनिया नहीं भाई। नहीं, आज बोहनी ना भइले, एक तो हाँ, तो हो बोहन करे। हाँ, का कहू? माने अब पठवाए देबे, अगर कहा समझाए तो अंदर से ले ले, इतने ना, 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 विश्वास बा, विश्वास बा। तो भाई, इतनी महंगी वाली दवाई तो हम का कर दे, यही छोटकी दे दे। ले, ले, ये। ये का काम करे? हाँ? ये का काम करे? यो वही काम करे। अच्छा। जौन ऊ करे ना, हाँ। वही यो करे, वही यो करे, एकदम, वो सेम टू सेम। अच्छा। भाई, कितने का? अच्छा। हाँ, ये वो काम करी, हमें ना दिखाता। एकर कई पैसा पठवाई? वो 550, 550। 550, एकर 550, ओकर में बकचोद समझा का तू? हाँ? धौड़ी देथा, धौड़ू देथा, देखा था ये ना, हल्का इनके यहाँ का। ई ले जा, ई। ई? हाँ, ई ले जा, ई ले जा, ले जा। ई का है? एका कम पैसा, 50 रुपया दे। एके 50 रुपया हाँ, देबा? 50 रुपया, 50। 50 रुपया एका? खाली, खाली शीशी के? तू डॉक्टर बैठा है, बकचोदई करे बैठा है यार। पता ना के है डॉक्टर बनाई ले बैठा जा, है। ले जा। ले जा। ले ना जाओ। अब आज तू का लगा देबे, कुल डॉक्टरी भुलाइ जाबा। खाली शीशी दे बैठा, हाँ। डॉक्टर बन बैठा, डॉक्टर एक पोच। जात है दूसरे यहाँ से ले ले। बाजत तो कहते हैं खाली है। मत हो दवाई। बाजत तो कहते हैं खाली बा। जाने पागल होई, पागल होई। हाँ, तो आज सुबेरे से हम तो बोहनियो ना होए चाहत। हम तो कंपाउंडर रहा, चला गई, लफड़ा करी हम। हाँ। डॉक्टर साहब, जौन दवाई दे रहा ना? हाँ, हाँ, बोला। इधर के देखा। हाँ, देख, आगे, हाँ, अच्छा, आगे। अरे, साइडिया देखा। हाँ, साइड में देखे। हाँ, जौन दवाई दे रहे, एकदम बढ़िया रहा ना? अरे, गिर गल उ दवइया। हाँ? हाँ। गिर गया? हाँ। हाँ, तो कोई चाट चाहत रहा ना? ज्यादा चाटे ना, हाँ? हाँ। तब तो खाली पिल्ली चाट गया। ये पिल्ली ना हुआ, पिल्ली क्या? पिल्ली? हाँ, चाट गया। कहाँ बा पिल्ली? ला रहा। ई? हाँ। ई चाट गया? हाँ। हाँ, चाट गया पूरा। हाँ, तो एकर मुँह चाट गया होता। खूब कहा तो डॉक्टर साहब तो हो। अच्छा, हम ऊ डॉक्टर ना आई, हाँ। एकरे पेट में से हम दवाई निकाल ली। हाँ। हाँ, एके जाए दे, एके जाए दे। एकरे अगर कोनो बीमारी रहल ना, हाँ। तो मर जाई, मर जाई। तो पैसा हमार? पैसा? तो दूसर दे, जा दे, जा, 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 जा। जा, जा। ओकर दवाई, जौन दवाई दे है ना, हाँ। वो खा ली ना, मर जाई। ओकरे पेट में जितनी बीमारी रही, सब खत्म, खत्म हो जाई। तो दूसर दे दे। हाँ, हाँ, तो तगड़ी दवा दे, हाँ, तगड़ी, तगड़ी। का हम पढ़ी, का देखी? ये बड़ी भारी बेइज्जती है बा। एमे देखा का लिखल बा? हमरे पढ़ाई ना आवत, पढ़े का? हैं? तोर पढ़े ना आवत? नहीं। ओ। अच्छा, एमा देखा, हिंदी में लिखा हो, हिंदी में, हिंदी में देखा, हिंदी में लिखा हो कुछ? हिंदी ना आवत पढ़े। तोरे हिंदी ना आवत? नहीं, तो दवाई दे देवा कि रोटी खाने का। अरे, अब तो ना बहकाई देवे पड़ी। हाँ, जल्दी जा, टाइम ना हमारे पास हुआ। हला, ला, ले, ले, यही ले। का हो? ई? हाँ। एके तो पिए ना देते ना? हाँ। ना, ना, ना। एके तो मुड़े पे दई सूता। अच्छा। हाँ, तबन खाए बदे ना कहत है। काहे के डेट एक्सपायर हो। हाँ। कि बाबू महंगी दवाई हो, यही से हम रखले रहिए कि। ई कितने हो? ई? हाँ। ई तो 450 रुपया। इतना महंगा दवाई? हाँ? महंगा दवाई? और का? ना, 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 हमरे यहाँ महंगा दवाई ना मिले। एक तो स्पैरो हो। इतना बड़ा बाटल जाना था, हाँ। दूसरे जगह लेबा ना, तो कम से कम 2000, 2500 देइहैं, लेकिन हम 450 रुपया खाली, 450। जा गाँव डॉक्टर का मतलब का फायदा का? अरे, दा, बापा, बापा, भाई, बापा। पैसा दे दे, बोनिया भइले, बोनिया भइले, बोनिया। का कहता है? हाँ। भैया देंगे ना पैसा? भैया पैसा देंगे? और का? अच्छा, और क्या, कोनो प्रॉब्लम ना बा ना? ना, ना, कोई प्रॉब्लम। हाँ, कोनो प्रॉब्लम रहा ना, हाँ। हम बताइ दी। अच्छा, ई का बा? हाँ। ई का रखे है? और यार? ई? हाँ। ई जो है ना, ई हमरे गैया हो ना, हाँ। गैया घास छोड़ दे, घास। और ई जो है ना, ई, हाँ। ई चैत में, चैत में काम देला। अच्छा, कर दबा खाऊ ना? गेहूं? हाँ, और का? नहीं। हाँ। चैत में लोग ज्यादा बीमार होला। हाँ। और जब ज्यादा बीमार होला, तो ज्यादा जरूरत पड़ला। हाँ, हाँ। बाटल चढ़ावे के पड़ला, पानी चढ़ावे के पड़ला। हाँ, तो बिना भरे एकर काम हम पाइपिया खस खस काट देला। के खोला जाई, मान ले खस से कट जाला, फिर दूसरे जने के लगा देला। और ई जानते हो बा, ठीक है? जान ठीक है। का होई? सुई हो ना? सुई ना होई। हाँ। छेनी है, छेनी। छेनी, अच्छा। हाँ। अरे? अरे, ना, नहीं दवा। हाँ। जान जा, जान जा। अरे, जलवा ना कर जाए भाई साहब। ई जानत का? हाँ। गोलंबा, गोलंबा। हाँ, हाँ, गोलंबा। इसे का बोला? ऐसे ना, हाँ। जौन आदमी टेढ़ टाढ़ रहला, हाँ। ऐसे देख के आला एकदम सीधा। नापे वाला हो, नापे वाला। तो हाँ यार, के डॉक्टर बना देता। डॉक्टर? पूरा मूर्खा पढ़े तुम्हारा। डॉक्टर हम पढ़ के बनाए, पढ़ के। अरे, बहुत पढ़ लगी इधर। सुना, सुना, सुना। अरे, सुना। हट। बतावा, मरीजो ना आवत है। अरे हे डॉक्टर साहब। हाँ? हे! हाँ, हाँ, बोला, हे, बोला। हे, हे। हाँ? क्या रहा? बोला। ई बतावा, हाँ। कवन दवाई दिहे रहा हमरे काका के? तोरे काका के? हाँ। का बात तोरे काका के? काका हमार चल देहेन। हाँ? तोर काका चल देहेन? हाँ। ओए भगवान, भगवान के आत्मा के शांति दी। अरे, आत्मा के शांति दे भगवान। का आत्मा के शांति देही? हाँ। हाँ? का? हाँ, तब वो चल गइन तो उनका आत्मा के शांति दे। अरे, चल देहेन, गइन स्टेशन पहुँच गए। स्टेशन? हाँ। उनकर दिमाग खराब होइ गया, कवन दवाई दे रहा? उनका दिमाग खराब होइ गया? हाँ। दवाई ज्यादा पी ले रही है। हाँ? कौन दवाई है? दा हम, दा हम। है, ये है दवाई। ई? हाँ। ई दवा ज्यादा पी ले हुई है, एमा दुइ बूंद पिएगा, दुइ बूंद। बताए रहा उनसे? हाँ। हैं? उन्हें कम सुनात रहा, हमारा लगे कंफ्यूजन हो गया उन्हें। एक तो अगल पागल डॉक्टर, दूसरे वो आए रहन, कम सुन के दवाई ले गए, पी के बौरा भागत हन। हाँ। अरे, हमारे दू बूंद के, बूंद पिए के है, दू बूंद। बताए रहो ना, दू बूंद। हाँ, हाँ, दू बूंद, दू बूंद कह रहे हैं। हम कुछ ना जाने, बहुत जल्दी चला, हमरे टक्का खेरा पकड़ के लिए बा। हाँ। उठा जल्दी चल बा। हाँ, तू पी ले, कि तू पी ले, तू ठीक हो जाओ। हमें ना पिए के, वो कहा था, हमरा कक्का बहुत जल्दी चला हेरा बाबा। हाँ, तोर कक्का के? हाँ। कक्का तो दिल्ली में नहीं है, दिल्ली, दिल्ली पागलखाना में। का करे त ई दवाइया दे दे, ई दवाइया का करे दे दे? पागल। ई दवाइया का करे दे दे? डॉक्टरी खोल के बैठा है, न ढंग न सहूर, डॉक्टरी खोल के बैठा है, न दवाई दे देत हैं, मनई पी के सनक के जहाँ ना तहाँ चला जाता। जा, हम जा।